अच्छा लागत त बा। हाँ। हियाँ आवत है खाना माँगे, तोर मेहरारू हमरे ऊपर गरमा गई, समझे? अब बाबू सही बात बोले यार। हम त सोचे भाई, मान लो बुढ़वा बाटी अकेले, टाइम से ले दे, लेकिन बहुत अच्छे लाल। बैठ है। पाउडर वाउडर लगाए उगाए ली तनी के, तबे बहुत सुंदर दिखबे। हाँ, अच्छा लागत त बा। हाँ, सही है। एब्रो वाली पेंसिलिया लगाई ले, एब्रो वाले पेंसिल थोड़े लगाई ले। हाँ, एक काजल बोलत हन, एब्रो में जो लगावत हन। हाँ, सही दिखत बा। और हे ललिया लगाई ले। हाँ, ललिया लगाए पर अच्छा लागी। बहुत अच्छा लागत है। तबे देखिए, गाँव वाले तबे हमका देख के जर जाथिन न। कजलवौ लगाई ले, जौन एक काजर बोलत हिन। कि एक बार गौर से देखा, बदल गईल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाली हाथन में मोबाइल रे दैया। बतावा साले के, 4 ही बजे गवा ही बियर भरे, लेकिन साला माने माने 6 बजे नहियाई दे। अच्छा। कहा तो पाइप दूसरे के हम लगाउब। बतावा साले के संझे नहियाई दे हो, तमाई सोई। बात तो सही है। का करी, अब दूसरे के कहे चलब ऐसे होए ना। आपन मशीन लगाए तो बढ़िया रहत, चाहे जब फैलाई भर ले। का करी, अब देखे पड़बे करी यहाँ दाएं, ना धाने साथ झुराए। का बुढ़ऊ? का दुलहिन? बियड़िए उड़िए भरे? अरे दुलहिन, उहइ बियड़िए भरे के चक्कर में 4 बजे भोरहिए गा ही, लेकिन सरवा कहाँ भरेस? जब हमार टाइम आइ के भरे के, नहीं काट देहेस। काहे नहीं आए देहन बाबू, आपन खेतवा भरान नहीं। 4 बजे गवा है, सबके खेत भराई गवा बाटे, आपन काहे नहीं भरान है? अरे दुलहिन, गा रहे खेतवा ही भरे, का जबरदस्ती भर लेई? जब साले के हमरे खेत में भरे के पारी आज मना कर दे, का तोरे के भरबे न करब। ई नाते हम आउ छोड़ छाड़ चला आए, निकाला खाना, बड़ा तेज भूख लगा बा। बाबू, पहिले जा खेत ओत भर के आवा त खाना मिले, नहीं खाना मिले उले ना। बतावा, 4 ही बजे गवा ही खेत भरे, अब सार हमार खेत भरेस नाई, तो घरे हम कहे चली खाना खाए आई। हियाँ आवत है दुलहिनिया हमरे ऊपर गरमाई गई, कहत बाबू खेत भर के आवत तब खाना मिले। चली बुजरी, अब पहिले खेत भर ले तबई खाना मिले, नाहीं मिलबो न करे। का बाबू? का बे? कहाँ जात है? बे साले, खेत भरे जाते ही, और कहाँ जाते ही? बाबू यार, तू 4 बजे उठ के गए रहा, खेत नाहीं भरे रहा। बे साले, 4 बजे गवा ही, सार हमरे के हम चलाउबे न भवा। तब केकर के हम चलावत रहन बाबू? बे साले, पड़ोसी के हम चलाए से, कहे उनकर हो जाए तब तोहार भरब। तो हम सोचे जब से खेत भराए तब से जाई खाए आई। हियाँ आवत है खाना माँगे, तोर मेहरारू हमरे ऊपर गरमा गई, समझे? अब बाबू सही बात बोले यार, पहिले जा खेत भर के आवा, जा। पता नहीं कहाँ से तू का, जब गर खेत भर के आवे चाहे तू वैसे चला आया खाना खाई। अरे राम हो राम, बतावा, मेहरारू हमार यही सब बिदा पैसा लेत है, कुल पैसा मेकअप में लगाई देत है। सेंट है, यह होए कौनो पोताइन वाला पुट्टिन, टिकुली है, काजर है, और पता नाई का का बा, हमका त नामइ नाई पता बा। एक काम करी, हमहू एकर लेई पोतवाए, तब कम से कम हमहू रोज रोज यूज करब और पैसा देई में अच्छौ लागे। बात तो सही है। तबई ठीक ही रहे। अरे कहाँ गऊ? कहो। का हुआ है हो? अच्छा ई बतावा, तू यही सब खरीदे भी तो पैसा लेत हूँ ना? हाँ, ई सब मेहरारुए वाला चीज है। अरे मेहरारू वाला चीज है, रच हमरो पोत दा, हमहू रच रुच लगाई। नहीं, ई सब तोहका ना लगावे चाहे। पागल भई हऊ का? नहीं, ई सब मेहरारू का है, ई तोहका लोग के ना मनसेधु के नाहीं लगाई जाती। पहले सुना, पैसा केकर लगा है इनमें? अरे पैसा तोहार लगा है, तो ई हमका मेकअप का है, तोहार मेकअप का ना है, एका हमका दे। कम से कम रच रुच हमहू के लगाए दे, तब पैसा देब, ना देब ना। नाही, ई सब मेहरारू क काम है, मनसेधू क नाई है। बतावल, इतनी चालाक होथिन मेहरारू। हम कहे रच हमहू चपोड़ उपोड़ लेई, तब पैसा देब, खलबो न करे। लेकिन देखा, कहे रच चपोड़ देलक, भाग गए भीतर। इतनी चालाक होथिन मेहरारू। चला ठीक बा, अब आवा तू हमसे पैसा ले लू, तोहका देबई हम। अपने आप बहुत ज्यादा चालाक समझत हू ना। आवा पैसा ले लू त बताउब हम। बतावा, एक ठे बेटवा रहा, एक ठे पतोह रही। इहे सोचे रहे कि एकर बियाह एक नंबर करत ही, गाँव भरे में सबसे गहरा दहेज हमहीं लेहे रहे, लेकिन ना, अइसन पतोह मिल गई। हम त सोचे भाई, मान ल बुढ़वा बाटी अकेले, टाइम से ले दे, लेकिन नाही, खाना पानी पुछतै नाही कतौ से आवत ही, ले जाई बातै छोड़। का करे, हमरा करम फूट गए सरवा। एक बेटवा और होतै, कम से कम भरोसा रहत, ई नाई पूछे, ऊ पूछे, लेकिन अकेले बेटवा बा, का करी अब? अब त यही मन कहत न कि घरा छोड़ कतौ चला जाई, बुजरी घरइन रहब, झंझटइन रहे, कौनो मतलब नाई न हम बेटवा पतोह से। बतावा सारे के, जवन जवन बेटवा पतोह हैं। कहो काका, केथबे रोवत हा तू हो? अरे भैया, का बताई यार, बहुत हमार जान ले, बहुत गहिरा चोट लग गवा बा। कौन चोट लग गवा? बुढ़िया उढ़िया छोड़ देहे का? अरे भैया, बुढ़िया ना यार, हमार पतोह आज अइसन बात कह देस ना, सीधा हमरे दिल पे ना आए। का बताई, हमरे दिल पे चोट आइ, समझ ला, ऐसे बात करे से। का बोले तार पतोहिए? अरे यार भैया, सोचे रहे कि एक नंबर पतोह लियावत है, टाइम से ले दे उ खाना पीना, लेकिन भाई जान ला, हालव नाय पूछत कि बुढ़वा कहाँ से आइब, खाए पिए कि नाय। वैसे घामे से गए बियर भरे गए रहे, भराबा नाय भी फिर पठाई दे, कहा जा पहले बियर भर के आवा। हमका बताओ, तोहार कुछ काम ही कइ देत हम। तू का काम कइ देबा यार हमार? हमार एक्कौ काम न कइ पउबा, समझा? तब रोवा ही, और का, हम जात है। जा भैया तू। और का, जात हवाई का? बतावा बुझे के, अइसन अइसन पतोह रहे त बुढ़वा बिना पूरा गाँव के मर जाई साले बिना खाए पिए। चली बियर रखाई। जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। चला, पूरा 5000 रुपया बा। एहमे समझ ला ना, हम अइसन कपड़ा खरीदब, अइसन कपड़ा खरीदब ना, पहिन के जा, पूरा बराती सारे हमइन के देखिहीं। हाँ, तुहिन के देखिहीं बराती में। नाहीं त का तोहका देखिहीं का? चली यही सोचा तहिन हमइन के देखिहीं, हमका देखबे न करी। टेंशन जिन ला, ऐसे कपड़ा हम लइके आउब। हम जाती बजारे अब ने। नाहीं त हमहू चलब बजारे। का तुहिन बजारे जाबा का? देख ला, तोका एक बार नाहीं, हम पाँच बार कहि चुका ही, बजारे तोका न लियाई जाब। जवन सामान चाहे हमका बताए दे, हम लेत आउब। नाहीं, हमहू चलब। कहा थी ना हम सामान लेत आउब, बताई दे। मेहरारू के सामान ना लियाई पउबा, हम चलबै त लियाई लेबै। तोहार सामान सऊदिये से आए का ना लियाई पाउब? आए बजरिये से ने। नाहीं त हमहू चलबै, चला। बाबू, अपने पतोही समझाई ले, नाहीं त अगर हमार मूड खराब होइ गया ना, हम ना देखब तोहार पतोह हइन के हइन, लागब मारे गिराई के। बे साले चुप रहा, ना त हमार तुहिन के मारे लगा, समझे कि नाहीं? बाबू अगर ऐसे मानत होतेन बात इनकर सपने, सारे वहाँ खा पी के हमहू परा होई, या मुँह ना ताकी, समझा केहू के। यार बाबू, तोहार सहूर अच्छा नाहीं लागत, जान ले। बे साले, सबेरे से खाना मिला एक्कौ दाईं हमाई? मिला, बताओ। खाना नाहीं मिला, तोहें खाना नाहीं मिला। अरे तू अपन खाना बाद में खाइ लेता, पहले हमार से एक मामला समझाइ देता। तोहार से एक मामला साले, आज भवा काल आतर परव फिर होए। का करी, समझौबे करी। बाबू तू चुप मार बैठा रहा यार, हम जाते। हाँ, हमहू चलब, चला। चला ठीक बा, चला। हाँ, चला। चला, बहुत जाए बिदा बजारे साधन हऊ ने। बैठ। सही बैठू, पकड़ लेहू। पकड़े है। चला, एहन गएन बजारे, चली देखी बा कि नाय कुछ। तनिका खाना होए भाई, खाए पी के उहीं छितराए देब। एनहन पुछिन न, कहे बिलार खाए लेहे।